ए, का बा? सुनात उनात है? पानी बरसत। एक तो बतावल, भगवान बरसत है, एक जनी आराम से ओलर के सोवत है। ए भगवान, पूरा कपड़ो भीज गया है इनका। जौन है, उठबू कि नाही अबे? कहाँ नींदे ना पूरा होत है, बतावल, पूरा एकदम इतना तेज भगवान बरसन, सारा कपड़ा उपड़ा भी, हम सारे दोपहर के कपड़ा धोए ही, आ सारा कपड़ा भीग गया। इतनी बूढ़ा हमें कुछ बोलबो न करिहे कि उठ के जाके देख ला तनी के का दुआरे हाल या, सबने घुसरी यहाँ गए, पता ना चलता है बहरे का हुआ है। अबहीं राती खाना बना खातिर देर होए लागे ना, बर्तन मांजे, बताओ, 5 बजे वाला, अब इनके सके नींदे ना पूरा होती है। अब हमें चली चली इनका सके बने बने खियाई, आ कपड़ा टार ना सकी है। सही है, सब हमारे के थोड़ी भीगत है, सब जनी भीगत है। तनी किया ना कि कुछ करत या जाए, उन तनी कुछ दूसर कुछ कर दे। हमका का, हम बर्तन मांज ले, बर्तन मांज के अपन जाते ही आराम से मुँह ओलरे बैठब। जब कहीं खाना बना, तब देखात नहीं है, बरसत है, जब बरसत है, घुसरी आत गऊ, तो इहो आदि बरसत है, खाना खा खाती, खाना जिन खात जा, सब खाती बरसत है ना, एक एक खाती ना बरसत है, बोले चली यहाँ। ए, का बा? सुनात उनात है? पानी बरसत है, सारा कपड़ा भीग गवा। आ हम सारी दोपहर के कपड़ा पूरे पछाड़ के डाले, तोका देखात नहीं कुछ? जनात नहीं देखात भगवान पूरे। एक बार तो कब चिल्लाए चाहिए, चिल्लावे ना, हम सोवत रहे, सुनबे ना करे। चिल्लात गटई पर के सुनात तोका। इतनी गहरी नींद में रहू, आई धके थाली पीट दू, हमका कहाँ से का बेचे वाला आई गवा? जगावत जगावत जब परेशान हो गए तब आई है, ठीक है? बोलावत है कब से, हम बर्तन मांज रहे, परसल रहा, कुल भीगू गए हैं। तो का करे, कहा सब तो हटाओ, सब कुछ तो हटाओ। कपड़वा के हटाए? हाँ, कपड़वा सुखाई गया रहा ना। और का, जात कपड़ा टार के लावा, ऐसे भीगत भीगत, हम नहीं जानी। कपड़ा भीग गया, भीग जाएगा। भीग गया ना, तू जा कपड़ा टार के लावा। तू ज्यादा जिन बोला करा, हम बोलबे, हम बोलबे, तू जा कपड़ा टार के लावा। तू का करत रहू? बर्तन तोका ना देखात, देखा ये बर्तन मांजत रहे। बर्तन मांजत रहू तो का शौक लगा है बारिश में भीगे, तू भीगा, हम ना भीगब। भीगबू तू, काहे ना भीगबू? जा कपड़ा टार के लावा, हम नहीं जानी, ठीक है? हम जाती बूढ़ा के लगे, उनका बाटी। हम का जानी, हम तो क्यों पीछे लगी है, का तोका भी कबो कोनो काम नहीं जनात है। तोका बहुत काम जनात है, शौकियान या भीगे बरे आए हैं, हमका पता है। हाँ, शौकियान या, तू ना शौकियान या, ना पता हो कपड़ा टार के लेके आवा, ठीक है? कि ए हमार माई बनी है, बतावा, तई के सोवत रहे, आइन खड़खड़ खड़खड़, कई दिन हमका का आई के बेचे वाला। इनके शौक लागे तो भीगे, हमका तो शौक नहीं लागा है। एक तो इतना बरसत है, जल्दी जल्दी जाई टार ली, इतनी हरामिन यह है, 24 घंटा इतनी जोर खड़खड़ खड़खड़ करी। अरे मोरे माई, पानी चुवत है सब में। काहे का हटौबे करी, ऊपर से भगवान बरसता हुआ है, सब भीगी हुआ है। ये देख ली तो, अरे राम, सब में पानी चुवत है, का करी हम? जब भीग गवा तबो लबर लबर करके हमका उठाए दीन कि जा, जा, जा। अपना भीगत यहाँ, हमका बिन भीगे इनके कल ना आया है। जात इतने जोर बरसत है, हम भाग जाए, जा सब बाहर में। अम्मा हो, हम बर्तन मांजत रहे, भगवान पानी बरसत रहे, उनका उठाए कि चला जाए कपड़ा उपड़ा टार ला, अबे तक कपड़ा टार के आए नहीं है। अब तू तो हमका नहीं करना, अबे तक तीन सोवत रहे, तू कहाँ रही? हम चली गए रहे ओकरे हियाँ, का कहत है, रमकलिया के। ए भगवान, भगवान पानी बरसत है, आ तोका घूमे से छुट्टी ना बा। अरे आवत रहे खेते से, काहे बहिनी ढेर दिन से आ बैठा बैठा बतलाए लागे। कैसे भीगू ना तू बच गयो? हम कहती जब हम खेतवा चली आए रहे, तनी दूर रहिए, बरसे लागत, जल्दी जल्दी चली आए, ओकर घर आगे पड़ा, बोलाए ले तू बैठ गए है। चलो ठीक है, हम जाते ही हैं। बतलाए लागे वहीं से। अम्मा हो, हम लेटी रहे तनी के, मान ले जब भगवान बरसता वहाँ, तो इनका कही रहे चाही कि उठ, उठ, पानी बरसता, कपड़ा जा हटा लेना। इनके शौक लागा भीगे का, अपन भीज भीज के बर्तन माजत यहाँ, और कपड़ा सब भीग गवा, ताए हमरे मुड़े के थाली बजा दिया, हम कहे इतनी जोर चौंक गए हम देख के। अब काफी मान के लड़किया हो चौंक गो, तो ओकर ना जनात है कि हाँ, कब से चिल्लात भगवान रहे, बरसत बुनियात है, अब मने कपड़ा ओढ़ना टाल ले तब बोला रहा। अच्छा, हम सोत ही, हमका सपने में देखात रहन का? सपने में कोनो जरूरी है कि सोब दुपहरिया? तू का करे छुछुआए गए रहू? हम तो करे खेत घूमे। हाँ, खेत घूमे। छुछुआ। तू जब देखा तब यही के करत हू। गलती कर लिया, ऊपर से सीना जोरी करत यहाँ इनकर जबान खुली है। बताई जाओ अम्मा का, गलती के करे? जानत ही ना, तू पहले आए के भर दू अम्मा का। भरे ना, मुंह बंद रहा है। बताई देत ही। इतना मुँह ना खुला करे। मुँह ना खुला करे। हम कहती जब ना हटाए पर ना हटाए, जब बरसत ना रहन, झिरझिरात रहन, तब हमका कहते तो जाई दौड़ के हटा ली था। उ हर एक चीज करता हुआ, अपना ओलरी हुआ, बराबरी लड़ती हुआ। बराबरी लड़ती वही। हाँ। बहुत आए हैं, कानी का कई डावत ही आए हैं। नहीं। सारा दिन में ये बर्तन के खजुआवत ही बैठ के। हाँ, बर्तन खजुआ कुछ करत यह है। हटा, हम तोहरे से फालतू लड़ी थी। अब जोन ना हटावा ना, वो सब भीग जाए, कुछ हुए ना हटा। हाँ, जोन घरे में हो सब लाई ला, दुआरा बहाई दी, सब भीग जाए।